राधे राधे। भाई, ये पाइप वाला भाग 3 के शूटिंग करे जात आट गई। दुइ भाग आप सब देख चुका है, तीसरा भाग आज शूटिंग होए। बैठे है चिंटू के आशा में, चिंटू आए गया तब शुरुआत होए। काका, बड़ा निक लागत है। हाँ? चिंटू के तोहरे कहाँ गए? चिंटुआ राजू ओकर इतना डांटत रहे थे, पता नहीं कहाँ चलक सवेरे से। जाना भैया, अब ये कटहर उटहर फरत बा, तब कटहर के वीडियो बनाई। परेशान है। हम चिंटू से परेशान है सवेरे से भैया। अब ये काका का करते हैं? सोग्गा गढ़ाते हैं। जय हनुमान। अरे भाई, उनकर काम बा भाई, वो जजमानी में कमात हैं। अब शादी वाला मामला बा, जानते हैं, अभी में रफियान है, एक लड़की शादी है, सोग्गा फोग्गा पीढ़ा उढ़ा लागे ही है। सोग्गो के बनवा था कुल? हाँ भैया, सोग्गा बनवा है, पीढ़ा बनवा है, शादी वाला। अच्छा। ये पीढ़ा है, दूल्हा बैठे पे। अच्छा, दूल्हा बैठे थे पे। दूल्हा बैठे भैया, ओकरे बाद ये बनत बा। जय श्री राम, जय हनुमान। दुल्हन नहीं बैठा? दुल्हन वाला भैया में व्यवस्था नहीं है। अच्छा। एक दुल्हन, दूल्हा के बगले बैठा है। हाँ। हाँ। ये सब पंच कार्यक्रम है और ये सब बनत बा। जय श्री राम भैया, राधे राधे। और सब मजे में बाटेन? सब भैया मजे में बा, तोहार आशीर्वाद बा। सब भगवान कृपा है काका। पाड़े जो बाटे हमारे भैया, सब नारायण करत हैं। मनई कुछ नाय करत, खाली मनई एक ही कर्म करत है अपन। करइ करावइ भंजइ सोई। सब वही करते हैं। सब ऊपर वाले पूरा करे हैं। हाय, हाय, हम सब खाली हाय, हाय करते। हरियाली फरियाली दिखाई। हाँ, हाँ। देखा भैया, गेहूं जौन एकदम नंबर 1 बा। ई का का गेहूं है भैया? देखा, हम चढ़ा के बाद का ना कोई मुँह। खोरहा लगावे लाए बा। कहाँ गेहूं खोरहा कहाँ लागत है? गेहूं खोरहा लागत है, चना खोरहा लागत है। चना खोरहा लागे। जय श्री राम। हाय फ्रेंड्स, और सब कैसे हैं? जुड़त एक जने देखात हैं भैया। हाँ भाई, ये कुछ लिखा कमेंटवा में, जय जय श्री राम। दो जने होइ गए। हाँ। भैया कमेंट करके बतावें। भाई, ये पाइप वाली वीडियो जौन दो ठो बने रहे, वही का आज तीसरा भाग शूट करे जात आ गई। हम सब वही विचार मंथन होत है। अब वहीं शूट कर दिए, साँझ तक देखत जाए आप सब। काका हमार पाइप कितना दिन से ले आए हैं? 21 जने गुरु जुड़े हैं। अच्छा। हाँ भैया। हम भैया दूसरे से पाइप लेके भर लिए अपन खेत, लेकिन अब के नाय देहन, भाड़ा कमात हैं पाइपे से हमरे। इतना गलत आदमी है ने। आज उहे तीसरा भाग शूट होए, साँझ जरूर देखत जाए भैया सब। एकदम तैयारी में बाटी। हाँ भैया, काका ही कुल यह है ने में। ये 30 जने जुड़ गए हैं। दुख बा कुल नहीं बा। 47 जने जुड़ गए हैं भैया। कुल दोख काका के बा। अब इनके चिंटू आए जाए, शुरुआत होइ जाए भैया, वीडियो की शुरुआत होइ जाए, चिंटू आए जाए बस। चिंटू को हमें रोल बा। चिंटू तो घूमत हन। चिंटू पता न कहाँ बा, टहरत हन, यही नाते लेट होत है। कटहल ले गए। आज पाइपिया दे दिए बस। अब पाइपिया आज अबे कहाँ दे दे? अबे और कमावे। अबे भाड़वा कहाँ पूरा हो पाएगा? चला ठीक, बताई तुम्हें चौथे भाग में। ये कटहरवा फरत तिहु वीडियो बनत, लेकिन फरत ना आइने। चला देखे मन फरबा, चल देख लिए जाए, वीडियो बने लायक होई कि नहीं आए। कटहरवा खियउबो? पहले बड़वार हो जेतन मालिक, हाँ यार। सबसे पहले तो खाबो करता। भैया, जब कटहर मन फरत, सबसे पहले हमारे पाणिनि महाराज खात हैं। हाँ, कटहर पहले नहीं, गुरु महाराज के खियाए थे। हाँ, कटहर पहले हम ही खियाए। एक कटहर वो नहीं, ऊपर नहीं, नहीं, फरत है, सुजान जात बा। अंगुरी जिन देखावा राजू। आ जाए। ना, ये बहुत खराब है काका तू। यही वाला नाई साला फरत बा, कोई न फरे का हो? उहो फरे। अरे राजू, देखत हा पाती लिए तो फरे। कहा झुराई गए, लेकिन कुल हरियर देखत हा। कुल एकदम हरियर बा, पुलुइयल फरे राजू, देखत हा पूरा। तो वीडियो तो ही बना रहा परसलिया। हाँ, यही वीडियो बना रहा। अब एकर बने। हाँ। चला ठीक बा। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। वाह भाई वाह। काका, मेरे दिल में यूं ही रहना। हाय। हाय, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के। वाह भाई वाह। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। बहुत सही, बहुत सही। घूंघट में हर कली थी रंगों में नाज। अब आगे गाओ, हमरे ना याद बा। अब उतना सुनाई दिए, ठीक बा, और आगे बढ़ावा। हाँ, तू गावा हो, तू गावा। तू एक दोहा सुनाई दिए। का? मेरा प्यार वो है कि ये मर कर भी तुमको जुदा अपनी बाहों से होने न देंगे। मेरा प्यार वो है। और मिली मुझको जन्नत, जन्नत के बदले खुदा से मेरी जान तुम्हें मांग लेंगे। वाह, वाह, काका, मेरा वाह, प्यार वो है। वाह, काका, वाह। आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। मेरी जिंदगानी है, क्या बात है, क्या बात है। मेरी महबूबा। गुनगुनाए ऐसे। बन संवर के निकले आए, नाहीं, आए सावन का जब जब महीना। क्या बात। हर कोई ये समझे होगी वो चंचल हसीना। क्या बात। पूछो तो कौन है वो, मेरी जिंदगानी है, मेरी महबूबा, वाह। बुबा, मेरी जिंदगानी है, मेरी महबूबा। गुनगुनाए ऐसे जैसे बजते हों घुघरू कहीं पे, आके पर्वतों से जैसे गिरता हो झरना जमीं पे। वाह भाई। ये झरनों की मौज है वो, मौजों की रवानी है, मेरी महबूबा, बा मेरी जिंदगानी है, मेरी महबूबा। वाह भाई। दूसरा कोई गाना। दूसरा गजल गाई चलिए अब प्लीज। हाँ। एक गजल एक है इसमें, एक गाना सुना जाए। हाँ। न झटको जुल्फ से पानी, वाह काका। ये मोती फूट जाएगा, तुम्हारा कुछ न बिगड़ेगा, मगर दिल टूट जाएगा। वाह काका, वाह, वाह, वाह। न झटको जुल्फ से मोती। अब दूसरा गाना देखिए। हाँ। ये जाने चमन, तेरा गोरा बदन, जैसे खिलता हुआ गुलाब। जालिम तेरी जवानी, कयामत तेरा शबाब। वाह काका, वाह। पानी में इतना मलमल के तू तो मत नहा, डर है कहीं पानी भी हो जाए ना शराब। वाह, वाह काका, वाह, वाह। क्या बात है। क्या बात है। अब पुराने पुराने, अब जो मतलब क्या है कि बहुत गाना है। बेदर्दी से प्यार का हाँ। सहारा ना मिला, सहारा ना मिला। ऐसा बिछड़ा वो मुझको दोबारा ना मिला। बेदर्दी से प्यार का दोबारा ना मिला। वाह काका। ऐसा बिछड़ा। हाँ, अब दूसरा चलिए भाई। अरे रोता है दिल उसे याद करके, याद करके, वो तो चला गया मुझे बर्बाद करके। एक और सुनिए गाना। हाँ, सुनाइए काका। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा, ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। जय हो, जय हो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय जय श्री राम। नजर के सामने गाय देता ना। नजर के सामने, जिगर के पास। ओह। कोई दिल भी कोई रहता है, वो हो तुम, नजर के सामने, जिगर के पास। अरे बेताबी क्या होती है, पूछो मेरे दिल से। काट दे बीच में ना। तन्हा तन्हा लौटा हूँ मैं तो भरी महफिल, मर न जाऊँ कहीं होके तुमसे जुदा, नजर के सामने, जिगर के पास। दूसर कौनो जौन याद हो जावा। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता दा, किस जिएंगे किसके लिए? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दी। चाँद भी होंगे, तारे भी होंगे, फूल चमन में दिल भी लगेंगे। लेकिन हमारा अब दिल बिगड़ गए। एक एक गाना नहीं, लेकिन हमारा दिल ना लगेगा। नहीं ना, हमारा दिल नहीं लगेगा, सही बात। चाँद भी होंगे, तारे भी होंगे। गावा। हाँ? कौन गाना? झिलमिल से अब गाना बताओ, बढ़िया बताओ, मोहम्मद रफी के गाना, बढ़िया। मोहरा के? मोहम्मद रफी के। जीते थे जिसके लिए गाय देता ना। ये धरती, चाँद, सितारे, ओ। ये नदियाँ, पवन, घटा रे। वाह काका वाह। और? बात होइ गई। मिट जाएगा सारा जहाँ रे, जब प्यार रहेगा यहाँ रे। वाह वाह काका वाह। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ आऊँ नदिया किनारे। हर पल तेरा रास्ता निहारे, दिल लगे नहीं तेरे बिना रे। मुझे सीने से लगा ले, मुझे बाहों में बसा ले मेरे भोले साथियाँ, तुम्हें दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। छतरी न खोल बरसात में, भीग जाने दे, भीगी रात की, भीग जाने दे, भीगी रात में। छतरी न खोल बरसात में, भीग जाने दे, भीगी रात में। एक ही गाय देता, बोल राधा बोल, तूने क्या किया? बोल राधा बोल, एक बार से कैसे है? बोल राधा बोल, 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 बोल राधा बोल। बोल राधा, हाँ, हाँ, पप्पू। तूने ये क्या किया? अपने किशन को, अपने किशन को, अपने किशन को दिल दे दिया। क्या बात है, बोल राधा बोल। दिल चोरी साडा, ओह, दिल चोरी साडा हो गया, ओए की करिए, की करिए। वाह काका। दिल चोरी साडा हो गया, ओए की करिए, की करिए। नैनों में किसी के खो गया, ओए की करिए, की चिंटू आ गए भैया, फिल्म शूटिंग होए। हो मैडम तेरी चाल, तेरी सिल्की सिल्की बाल, अब मैं इससे ज्यादा क्या कहूँ, मैं नशे में टल्ली हो गया। वाह, वाह, की करिए, की करिए, दिल चोरी साडा हो गया, ओए की करिए, की वाह, काका, वाह। नजरों से वार ना करनी, देखा भाई, ये एक कला देख लीजिए। तेरे हाथ में रहना, क्या तुमको बात करना। तेरे प्यार में रहना, तेरे कलाकारी मैं करना। हाँ, हाँ, मुड़ो अब धइल काका। जय श्री राम। हाँ भाई, ये कला देखा साइकिल रिमे के। साथी बन जाएंगे हम कला। सोच नहीं आ सकत के। एक कला है, आप ठंडा कर दिए। हाँ। हाँ, कर दिए। हाँ, हाँ। जो भी कर दो। भाई, ये देखा कलाकारी। छतरी न खोल बरसात में। छतरी न खोल बरसात में, भीग जाने दे भीगी रात में। अबे, अब कौन गाना हो? कै मिनट चला? तू, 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 तू। हाँ। देखिए। लाइव को यहीं पर समाप्त करते हैं भैया। हैरान हूँ मैं आपकी वाह का। जुल्फों को देख। वाह काका। इनको घटा कहूँ तो घटाओं को क्या कहूँ। हैरान हूँ की जुल्फों को वाह काका। इसको घटा कहूँ कि घटाओं को कहूँ, हैरान। तारीफ करना हुस्न की मर्दों की है अदा। आप देखिए भाई साहब, क्या कला है, आप भी देखते रहिए। हाँ, हाँ भाई, ये कला देखत रहा सब भाई, ये कमेंट करत रहा। कमेंट करते रहिए आप। हाँ, कला जैसन लागे कमेंट करत रहा। कला। राजा राम काका बहुत पुरान कलाकार हैं। देखिए, हम कैसे कला कर रहे हैं, आपको दिखा रहे हैं। आप देखिए, एक एक कला दिखाते रहेंगे आप लोग को। कला देखत रहा भाई ये। आप देखिए, इसे हाथ से उठा करके इस पे कर लेते हैं। वो चलेगा? ए, आप देखिए। अरे, केहू केतना ना उ बाटे। उसके बाद इसमें लगा के कंगुरिया बजाइए सारे के। देखिए, हाँ। ये सब कलाकारी है कि नहीं? हाँ। उसके बाद उसको बगल में आप देखिए, साइड में ऐसा कोई करेगा? के उनका पे काका? दिखाई करेगा। सर्कस वाले भले कइ लिए। और भाई कोई नहीं कर पाएगा। हाँ। अच्छा, कला बंद, दूसरा कला दिखाएंगे आप। दूसर कला और ले आवत हा कुछ? चिंटू, तोहूँ कुछ सुनाई दे। कौन सा है? ए, कौनो गाना साना तोहूँ सुनाई दे। गाना ना आवत कुछ। तब? हमरे ना आवे। हमरे याद ही नहीं आई बा। गाना तो गाय देब, लेकिन हमरे याद ना आ रहा। एक ही लाइन गाय काका भाई, कौनो कला और बा? अरे, कल बड़बे किया, बीट वाला, फुल वाला, भाई, कहाँ पर? नाही, लाइव चलत है मेरा। अब बंद कर, वीडियो बने। नाही, चलत बा, चले दे। कैसे वीडियो बने? गाना वाला कलाकारी भाई, गाना यार, क्या सब गावल जाए? चेहरा क्या देखते हो, क्या बात है। दिल में उतर कर आओ ना, दिल में उतर के आओ ना। नहीं, गाना गा रहा है। देखो ना। देखो ना। मौसम पल में, हाँ। गोरी है कलाइयाँ। ओह। तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ। वाह, वाह। तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ। चाहे काली हो कलाई, चाहे गोरी हो कलाई। हाँ, सही कहा था। गाना गाई, गाना गाई। हाँ? हाँ। चाहे काली हो कलाई, चाहे गोरी हो कलाई, मैं हरी हरी चूड़ी पहनाऊँ। गोरी है कलाइयाँ। वाह, वाह। तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। अपना बना ले मुझे। मुझे बालमा। वाह, वाह। गोरी है कलाइयाँ। अमिताभ बच्चन से कम ना आई है। हुई आँख नम। वाह, वाह। और ये दिल मुस्कुराया कि साथी कोई भूला याद आया। हुई आँख नम और दिल मुस्कुराया, कोई साथी कोई भूला याद आया। आया साथी कोई कोई आया, आया साथी। हाँ, ये तो हो गया भाई आप गाना, दूसरा गाना चलिए फिर दिखाइए आप। आप उसमें डालते रहिए। हुस्न हाजिर है, मोहब्बत क्या बात है। हुस्न हाजिर है। ओहो, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवान। ना मारो मेरे दीवान। हुस्न हाजिर है। हाँ। मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से ना मारो मेरे कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने। वाह भाई वाह। मेरे दीवाने को न इतना लूट लिया मिलके हुस्न वालों ने। वाह, वाह। तुम्हीं तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने। अरे गोरे गोरे गालों ने। प्रभु हम भी फोन आवत रहा जी। शरणागत हैं, प्रभु हम भी। यूट्यूब पे बात ना। हाँ, यूट्यूब चलता है। उल्टा सीधा केहू जिन बोला बे। बताओ कहाँ गई है? खाली एक लाइन बताओ, बस एक लाइन। चला भाई, ये जुड़ा रहा जाए, फोन आइ रहा बीच में। पान खाए सैया हमार हो, ओठ लाल लाल होइ गया। तो हाँ, क्या बात है। चला काटत है भाई, ये लाइव समाप्त करत है, फोन बार बार आवत है। जय जय श्री राम, जय श्री राजा राम।